ई जब से आए बा ना, एकदम मारे बा दिमाग खराब कइ दे बा। हमेशा जहाँ से आए, ताव देत रहे। एक तो कि बुढ़वा है, उ ताव देत रहे, ऊपर से ई आइ गे बाटे, एकर कौनो काम नाय बा। अपने घरे नाय जाए के आए बाटे, ही मारे एकदम जियब पहाड़ कइ देहे बाटे। गए रहे कहूँ घूम के आए, तब आई जौना चिल्लात ही है। देखतिया कितना उनके गर्मी है, कैसे ताव देती हैं, जैसे लाए दो बस वो पहाड़ ठेल के आवती हैं। जानत हो बहिनी, ये जब से आई यहाँ ना, इनके रोज नौटंकी छाए रहत है। कोनो काम करे के जिन कहा, बस खाली आ जही, हे नाय बनाऊ, हो नाय करू, हियाँ बर्तन पड़ा बा, हियाँ झाड़ू नाय मारू, एकदम दिमाग पागल कइ दे हैं। सही बतावत है, हम एकदम परेशान हो गई। का जनी कब जाई हैं, अपने घरे से आइन ते ही रह गई, टिक गई। हाँ, कहतू जाते ने इनके भैया से कि इनका देखते हैं, इनके जाए हुए के मन है कि ना, खाली इनके ससुरो वाले उसे यहाँ कबहू ना कहते हैं कि हाँ चली आवा, जाए 2 दिन जाए, फिर झोलिया उठाए चली आए, एकदम मारे बा दिमाग खराब कइ दे, सही बतावत ही। अब भैया से का कही, बाबू से कही तो बाबू जो ना जनबो करिहें ओका। बाबू का, बाबू तो वही चाहत हाँ कि ही रहा हमरे खपड़ो पे, जौन है पड़ी रहे, उन्हों के त आराम रहे, कुछ ना तो हुआँ जाए तो उनकर बिटिया काम करे के पड़े। अब चली इनका सबके, चला, बाबू वहीं यहीं, बाबू से कहा जाए। हाँ, बाबू से कहा तो बाबू समझाओ तो बाबू जो ना ये जान ले, सब सुनबे नहीं करती, का जनी कहाँ घर मिल जाइए तो सुनाबे न कर। दुलहिन, ए दुलहिन, जा जौन करती है कर। का बा बाबू? कहाँ घर? अरे यही बगलिए गए रहे, कहाँ जाबे? दुलहिन, अरे नान का बिट्टी? घरम तो वहाँ। कुछ के सुनते नहीं, जान पड़ता कि वही नान घरम। दोनों भाभी हुई घर में तो वहाँ। हम कहा तनी एक गिलास पानी के लाओ, तनी पी ली, लेकिन केउ सुनते नहीं। अच्छा रुका, हम खुदे लेके आवत ही। हाँ, एक गिलास लेके आओ बिटिया। रुका, लेके आवत ही। इनका सबको कौनो उहे ना, रंगा ना मिलत, कौनो ढंगा ना मिलत। भाभी, ए भाभी। का बा? अरे बहरवा निकलबू? आवत है, का बात चिल्लात रहत हमेशा जब आवत है तब। का बात चिल्लाती है? कहत है बाबू कब से पानी मांगत है, तू सबे वही देखत या टीवी में, तनिक पानी दे दिए हो तू। तो तू ही ले जा गिलास, दे दे ना गिलास। ये कहाँ ले जाई? ये ले जाई तो कुम्हला जाई ना। अरे हम रहबे नहीं बा, उ तो बोलावत हैं, चिल्लात हैं, कब्बे से पता नहीं कितना देर से चिल्लात हैं। रहे दे, हटा तू सब जनी, हम खुद ही जाते ही दई देबे। हटत जा। जा दे दे। ई जब से आए बा ना, एकदम मारे बा दिमाग खराब कइ दे बा। हमेशा जहाँ से आए, ताव देत रहे। एक तो कि बुढ़वा है, उ ताव देत रहे, ऊपर से ई आइ गे बाटे, एकर कौनो काम नाय बा। अपने घरे नाय जाए के आए बाटे, ही मारे बा एकदम जियब पहाड़ कइ देहे बाटे। गए रहे कहूँ घूम के आए, तब आई जौना चिल्लात ही है। देखतिया कितना उनके गर्मी है, कैसे ताव देती हैं, जैसे लाए दो बस वो पहाड़ ठेल के आवती हैं। हम सब यहाँ घर में एसी लगा के बैठी यही। वो ऐसे न करत है। पता नहीं कब जाए, एकदम से मारे बा जीव बिवाइल ही बा। एका ऐसे कौनो उ करा के चली जाई। काव कही जाए, एक ही यहाँ उनके भैया, उनका सबके कौनो उहे ना बा, एक ही बुढ़वा है, तो और मारे बा एकदम बुढ़ाई दाई छठियान बाटे। अब गई है पानी लेके आए भाई, दे ले जाए के। पानी काव दे, वो मारे जितना पानी न दे, उतना जाए को बुढ़वा से भरी दे। अब बुढ़वा आए, देखू वहीं आग बबूला भवा, कैसे दोनों जने कैसे मारत हैं, तहलका मचावत हैं। एका ना हो, ऐसे कौनो उ करा जाए कि चली जाए। एक काम करा, जौन राम कजरी गहनवा धरा बाटे, इहे के ना हो चोरी लगा दीन जा। हाँ, सही बताओ, तबे ई जाए, नहीं तो जाए नहीं। और जाए नहीं। बतावा, इतना दिन होइ गवा, एकरे ससुरो वाले नाहीं पूछत हाँ। यहाँ हमरे सबके सरवा एक दिन नाहीं जाए, एक दिन जा, दूसरे दिन फोन आ जाए, "हेलो, चली आवा घरे, सब काज होत बाटे, सब पड़ा है, खाना पीना केहू के ना मिलत बा।" एकरे यहाँ पता नहीं के बा जौन एकदम फ्री साँड़ छोड़ दीन है। अरे, ऐसे हुकुम डोलावत होइए, उहूँ तो इनका कहे होइए कि जाए। एका ऐसी मुँह चलत रहत है, तबे जौना घरे वाले का पूछते नहीं के हो। सही बताऊ, बहुत अच्छा है, यही एकरे ऊपर लगाए के हियाँ से हटावे के कई प्लान बा, अब नाहीं तो जाए नहीं। हाँ, चला। वही घरे मिल जाइए, सब जने का जनी का कचर कचर करे रही, दिमाग एकदम खराब कर दिए। का जनी का हुआ जो नाटे, इनके सबके समझन में नहीं होत, एक लोटा पानी के नहीं भाई तो कान के तक होबे करी। दो जने यहाँ चला गा, कोनो मतलब है नहीं, जाए दे, का करिए। का बताई, ये सबे बाबू पता नहीं कब से चिल्लात रहेन हैं, एक लोटा पानी नहीं दे सकतीन। दुई जनी ऐसे टीवी देखत रही होइहैं, लाई लिपस्टिक लगाई के वहीं घर में बैठी रही नहीं। चलती हूँ बाबू के लगे तब। ये चाल ले कि ये चिकान है, खुदे उठ के जाए कमाई पी ले तो समझ में आई। बाबू हो। हाँ? ले पनिया। कहत ही। हाँ। जब से आई ही भौजी, अरे हमसे सही से बोलबे नहीं करतीन, एकदम फूल के नेनुआ होइ गए यहाँ। फूल के नेनुआ होइ गए, कहते सब्जी बन जाए, यो बता दो, कहते ठीक से रहे कोई रहे, बिटिया केउ कुछ बोल नहीं सकत, बता देते। अरे तो बाबू हम काहे बोली, तू बोला ना। इनके सबके जो अटे, इनके सबके आँखी में करकतिया, खियावत यहाँ का कमाई के? आय? अब चला उन्हें से बस पूछा। चला रुको, हम पानी पी ली, त आवत ही। चला बिटियन का बताओ, त हम आवत ही। चला। हाँ, चला आवा, हम जात ही। इनके सबके जौन अटे, पानी पत्ता पिए में हाल आए इनका सबका। छोटका। हाँ दीदी। आवा जल्दी, गई है बाबू के पानी देबे। आवत ही, आवत ही। पाऊ नहीं का? अरे मिला है। आवा फिर। ला, ये दीदी मिला है ओकर, यहीं ओकरे बैगिया में से धई दे, जइए बाद में। धई दे। अरे जल्दी धई दे, नहीं तो वहीं आ जाए वो। इन धई दे से, जब आए तब हेरा जाए। धई दे। अब ऐसी टांग दे। बस, अब बाबू वहीं कह दे गहना हेराई बा, हेरा जाए। हाँ। सबके उठम हेरा जाए तो पता चले। तब पता चले कहाँ का गहना कहाँ है। हाँ, चलो देखी तो का करता है। चलिए देखी का करता है। कहत ही भौजी खाना दे दे तू। खाए के टाइम पे खाए के? अरे भौजी, अभी कुछ खाबे नहीं भई यही। ए, तबहीं के खाए गवा है, तो पहुँचते मन खाना दे दे, खाना दे दे। और ना कोनो काम रहते, बस खाने दे दे। अरे भौजी, उ तो नाश्ता रहा उतना। ए, इनसे मिला, इनका नाश्ता, चार टाइम इनका नाश्ता बने बने दे जाए। जा, आ, यहाँ बड़ी बनी है। खाए ले, आ। चलो ठीक है। जा, चला बाबू। जा, खाए ला। यार, ठेकेदार बहुत बेकार रहना, कब से बड़बड़ात हन। अरे यार, अब काम दूसरे के हियाँ करे जाबे त यार, बड़बड़ाए है ये। यार, ठेकेदार हमार मूड खराब कर दे। का भा तो है यार, मूड खराब कर दे, कब से सुनत ही। ओ यार, एक तो कचकचात रहन जब तक काम करत रहे। हाँ, ई बात तो सही कहा, गुस्सा तो हमरे ऊपर आवत रही, लेकिन पहला दिन रहन, अब जनता यहाँ कुछ खर्चा पानी ना रहन तो मैनेज करे के पड़त है। मैनेज तो करे के पड़ा था। अब जान ला, 2 दिन सब्जी घर में खत्म ही है, अगर बताओ तो काम ना करी तो कैसे चलत? हमरे घर में खत्म रही है। हाँ, तो भाई बताओ तो, चला आवा, चला जाए। चला। बाबू, बाबू। हाँ। बाबू, हमार गहनवा हेराय गवा। आय? गहनवा हेराय गवा। अरे बाबू, के चोरायो नहीं, बिट्टी चोरायो नहीं, लेहे होइहैं। तोका सबका तो खाली बिट्टी नहीं आँखी में गड़तिया, वो नहीं लेहे हैं। और न लेहे होइहैं तो? वो नहीं लेहे होइहैं। अब के ले गहना, अब के है, हमन तीन जने तो है घर में, अब के है? अब का बताई हम, बिट्टी बोलाओ पूछी। बाबू चाहे उनकर बैग मंगवा के चेक कइला। हैं? बैगवा चेक कइला उनकर चाहे तो। कुछ ना, तू पहले बिट्टी बुलाओ बताई हम, बिट्टी बुलाओ बताई हम। तू सब ऐसे बिटिया के इल्जाम नहीं लगा सकतू, ये जान लो। ठीक है, हम बुला के लावत ही। हाँ। जा बुला के लेके आओ छोटका तो। बिट्टी, ए बिट्टी। ओ भौजी। निकला चला तो बाबू बुलाता। हाँ। चला। चला। जान ले कि तोरे सबके जान ले रहते हुए कौनो फायदा नहीं ना। का से का हो जाता, कुछ पता ना चलता। तू सब का जनी कौन। का बाबू, हियाँ ये काहे भौजी हियाँ खड़ी हैं? ये भी ना खड़ी है, कहो, हियाँ आवा। का हो बाबू? का तई, घरे में चोरी हुई, मालूम है तोका? हाँ, बहुत जगह चोरी होत है, तो तब का अब चोरी हुई है तो? या इनके जोटे गहने सब चोरा ले। का इनके भौजी का? हाँ। अरे बाबू, का तू कहा था? गहना नहीं, कुछ ना दे। जा भौजी, सही चेक करके आवा तो। अरे नहीं भैया, हम कुल हेरे हैं, दोनों ये छोटको हेरे, हमहू हेरे हैं। अरे बाबू, ई का बतावत है? देखत हम कैसो कमा कमा, कैसो करत ही भैया, कैसो बाहर कमात हैं। का बाबू? का थी इनके गहना चुरा ले इसके। का बाबू, कौन गहना? ए मुँह आवा तनिक तू, तनिक तू ए मुँह आवा। ए का करे खातिर तोसे पूछत है? का हो बाबू, काहे इनसे पूछत है? अरे हमारा का मतलब, ई पूछत है कि भाई चोराना घरन वाले से पूछब के, के लीस के ना लीस? बाबू, तोहू का, ए भला बतावा, हमार बहिन होई के चोरी करिहे, तोका लागत है इनसे पूछत है? वो बात सब ठीक है, लेकिन अरे का बाबू, हम चोराए उराए नहीं यही। हाँ। बाबू, इनका बैगिया हुआ मंगा ला बस अकेल। तू सब खाली इल्जाम लगावत और कुछ नहीं। ठीक है, लावत दिखाओ, हमका चेक करावा। का भौजी, तू कह सकता हम मानत रहे कि इतनी हरामी है, लेकिन इतना ना जान। बैग लेके आओ। ये जान ले कि अब का बताए, मेरे कुछ समझे में ना आवता कि ले बा कि ना ले। छोटका जा बैगिया लेके आवा। हम कहे जाई लावे, वो अपन बैग खुद जाई लावे। जा लाओ, चेक कराओ बिटिया तो जा। हाँ बाबू, हम लेने ले आवत है, चेक करा देत है। हाँ, इनका सबका जान ला, वही जेने तो मुँह पीछे कइ देबियो, समझ ले। इनका सबका तो बतावत है सब कुछ ज्यादा। ए, पहले बैगिये तो आवे दे बाबू। हाँ। जिन बोला, पहले बैग आवे दे। आवे दे, तू सब जितना बिटिया के परेशान करे है, तो कुछ काहे के बात नहीं। ले बाबू, देखा। हाँ, देखावा। देखावा, देखावा इनका। देखावा। ले, ले, तू ही सब देखावा, ले। तू खोल के देखावा। खुदे खोले ना, खोल के देखावा। हम काहे देखाई, हम चोराई नहीं, हम काहे देखाई? हाँ, तो देखावा ना, खोल के देखावा। अरे, ऐसे चैनिया खोल के इनका सब दिखाई दिया। वह हाथ बतावत नहीं। यहाँ देखो, सब गहनवा ही नहीं रहे। और? गहनवा, यहाँ देखा। अब देख ले, हाँ, या देखा। कैसे? या पहलवा वही बाबू देखत है। जात रहा कब से। का बताई हम इनके घर, का बिटिया ये चोरी करू का? रहे दे बाबू, हम जाती अपने घरे। काहे? अब कहाँ जाती है? जौन करे के रहा कइ लू, अब कहाँ जाती है? आखिर सामने होई गवा ना, दूध के दूध, पानी के पानी। बाबू, ये सब हम जानित नहीं। अब का बताई तोरे सबके जौन अटे, का ये मेरा कुछ समझाई में नहीं आवत है। अरे बाबू, हम चोरउबे नहीं भाई एका। अच्छा, ई बतावा, मान ला तू ना चुराऊ, एक बार मान लेता ही हम, त कैसे तोहरे बैगियन से निकल गई आई? अरे भैया, हमका नहीं पता, हम जात ही अपने घरे, हम चोराए नहीं यही बाकी। अब का बताई, हमरे कुछ समझे में ना आवता कि घरे जाए कि बहरे जाए, आ के हियाँ रहे, तो आ सबके गहना गिटिया ले लिया, अपन उठा लिया जा, आ तू जा अपने घरे, नहीं तो ये सब राह न दिए, तोका देख के जरत ये बस। अरे बाबू, तू बिटिया के बहुत गुमान करत रहे ना, देखा गहना सारा नहीं चुराए हैं। हाँ जा, वो सब ना चुराया, अब का बताई हम कुछ नहीं, चलते ही नाम खोलवाओ के का करे हाँ यार। बाबू, इनका सबको बात पे अब हमरे भरोसा ना है बाटे। हाँ। चलाओ, चली नाम खोलाओ। चला, आवा, छोड़। नाम खोलाओ, जगह पता चल जाए ना, तुरंत जो हाँ, चला। जो नहीं तवन करवा दे। रहे दे।